कैसन अम्मा, भिंडी काटत हऊ? का करी है भाई, घर निकली नाई बाटू बा, आँखी फरियात नाई ने। तिही में सड़ा सड़त नाई काट देत हऊ कुल। फरियात ना, हम जौन हमसे कटल काट देत हई, पटिया जी किहे बाटू दिन रात। का? तान के सो जाबू, हमरे हेही भाव बाटे है। ई ना सोचबो कि सब्जी उब्जी काट लेब, आँखी नाई फरियात बाटे है। तै चार दिना बने खियाई देबू रच के मोटा जाई, डोले सकती नाई ने। तोहार मम्मी ना इतना दिन खियाए रहे मोटाई बदे। तो मम्मी के यहाँ तो नाई रोगान रहे, आए तोहरे घरे रोगाई गए, तो मन मम्मी का ऊपर चढ़ गयो। तो जान तो मम्मी खियाई दे हैं, जा। चली काहे जा। मम्मी के यहाँ जाई? रोगान तोहरे के यहाँ जा, मम्मी के यहाँ। ए, तो रोगही तो पहले से रहू है तब। ऐसे जिन कहा करा, तोहरो बिटिया है। हमरो बिटिया ऐसे जे करत बाटे। अगर हमरे संग ऐसे करबू ना, तोहरो बिटिया के ऊपर ही पड़े। हाँ, तो ऐसे हमरो बिटिया करत बाटे है। वो जैसे गयो तब रोगान है। तो रहा दे, हम अपन बनाई लेब, दा काट लिया अपन। हला ला काट ले जा। लेकिन हम अपने भरे बनाई। अगर जब बात बात पे ताना दे के रहे ना, तो रहा दे बनवाई के, हम अपन बनाई खाई लेबे। कैसे तू अकेले बनाए खाई लेबू ना? और सब कहाँ जाई ना? और सब का जानी, हम जब माँ तबीयत खराब है, हम सब ठीक है थोड़ू ले है, हम अपना खाई ठीक है ले, सब ले है। तो आ लड़किया कहाँ जाई है ता? कौन लड़किया? हमरे कहाँ लड़किया हैं? अच्छा, ओ देखा, भुला गयो देवरानी का? जेठानी के लड़किया हैं, तो अपन अपन संभारे, हमसे का मतलब बा? अरे तोहरे का होई है? हमार का का होई? तोहरे भर से सब छोड़ छोड़ गई है परदेस देश, तो तोहरे का होई है? तो तू आपन करा, कहवावा आपन, हमें ना कहे दा, हमें आपन काट ले, बनाई ले। ए, तू राज नाम पर बने खियाए ले अपने लड़किन के। तिहिन किरौनो काट देबू। का खियाए है? ना कैसे खाब हम? ना हमरे देखा बाटे का करी है। आ देखा, आ देखा। ऐसे फरियाई दा हमें। सहूर नाई बाटे, बुढ़ाई गई हो, ताना मारे से बाज नहीं आवबो। अब हमार सहूर देखा था वहाँ। बुढ़ौती आई के माँ सहूरे नाई खराब बा, आज खराब हो बतावा गया। तू का गऊ, ई बच्चवा तोड़ लियाऊ? अरे बच्चवा लड़किया है, दो तीन ठेरा उन्हें कुल तोड़ ली है। इहे, इहे, अब कई लेबू अपना, तोड़ लियाबू अपना, बताई देबू लड़कियवन के। क्यों रे? लड़कियवन चबाई हरदम गए। झगड़ा गुतारू भाई हऊ, जब देखा तब झगड़ा, जब देखा तब झगड़ा। ऐसे मसाला बनत है, मसलवो ले ली है हमार, हमसे झगड़ो कर ली है। तो पैसा लागबा, फ्री में बियवा ना आई रहा जवन हऊ मछली शहर से। अब मछली शहर से 150 पैकेट आई रहा, तो तू मस्कू दहु बतिये ही रच के बड़ा होते तो खवाते ना। अच्छा। महंगाई इतना तेज बा, समझ नहीं आवत। कहाँ से कहाँ फेंक दिए। ये टूट गया लड़के रहे, तोड़ का बताओ। जब बुढ़ऊ कमाई लगाऊ तू तब समझ में आवत, पाए के जैसे लुटावत ऐसे। बुढ़ऊ तो गा होई कहीं है, मरत जियत होई है। मरत जियत का होए? बेटवा माँ कमा बुढ़ऊ मार बहुत निक रहन, तू ही नाई निक हो। अच्छा, चली जाते बुढ़उए के रहा था। जाबे करे तेरा बुढ़ऊ मार बहुत निक है, हरदम जब बोलावत हन बिटिये बिटिये कह के तो अरे बोलत तो है। जा ना, जा बुढ़ऊ के रहा। तोहरे के नहीं, हरदम नागिन जैसे डांस सतेन त ना, अरे हरदम ऐसे हम नागिन है, ये है, ये है। हम नागिने है, ये है। आ तो ऐसे नागिन हो जाबे तबे एको पतोह टिकबे नाई की, तबे हम बियाहे का सब जनी कहे हम बुढ़िया ऐसे वैसे बा, लेकिन हमके नाही जाए दे, बहुत नीक है। हमार आदमी है वैसे अरे तो बा। चली जा तू, का ना बनाए खाए ले, का मैं जांगर नहीं ना। हमार आदमी है वैसे बा, माई सेवा करवावत हन माई सेवा। हमार बेटउआ माँ जानत हमार हलिए। हमरे हाथों में खून नाई नहला काटा, देखा तो अंगुरिया चुचुक का गई। भा खूनवा? चुचुक गई अंगुरिया हमार। के क्यों रे? हो? इतना बीमार है, चार दिन से बुखार होत बाटे हमरे। कहाँ नहीं कैसन बेरामी आवत है साल के। अरे बाप रे, बाप रे। भाई, बोला ले तो बेरामी निकल ले। एक थरिया खा के भीतर भीतर सोए ले था, उहे बेरामी बताए जाते हैं। हे देखा, ज्यादा ताना जिन करा, जा बोला के तोहरे भैया बहिनी बा जौन आए। हमारे काम गाँव के दुश्मन है का? बिटिया बहरे बा, पतो कमाई गई हैं, तू का करबू? अरे बिटिया, बिटिया कहीं नहीं के साथ दई हैं। चला बनैला, हमें बिना, सब बिना रोटी बनाई दो, हमें बिना चट्टे परेठा बनाई दो। अच्छा। आज हमार बड़ा मन करत खाए बिना। बा का पेटवा में? आए रहै तब। आओ, ए माई, पता नहीं कैसे हमरे पेटवा में जैसे लोटत रहा। एकरे माने बा है। तब तो झगड़वा खूब करते। ऐसन होत का जेकर पेट में लड़के रह, तू झगड़ा करत है? बहुत झगड़ाऊ हो जात है। काहे वैसे लड़के हो होत ना, वो वैसे हो जाते हैं। ऐसन तबे हमें क्यों ना बताए रहा पुरखा पुरनिया? पुरखा पुरनिया जमा नहीं करते। तू ही जानत हो? अरे हम पुरखा पुरनिया कितना, कितना पुरखा पुरनिया हे माई, तब तो सही बना, जब बाटे तब खूब बढ़िया बढ़िया बने बने खियावा हमका। लागू? मेहनावत नाई है, हाँ। जैसे आप तब बढ़िया बढ़िया बने खिया, तोहे खुशी होई चाहे ना। केथा के हम खुशी होई, जना में लड़के ना है। अरे नात होई खेलौबू ना। अरे नाते से हमसे का मतलब बाटे है, हम तो लगे तीन चार ठे नात बाटे हैं। एका मतलब तोहसे कुछ कहे कहवाए कुछ फायदा ना, नहीं का मतलब तू खुश नाई हो। नहीं, हम खुश नहीं हई। जब हम मैं बनाए खाई बा, केथा खुश है। तो हम अपने आदमी बोलाई चली जाई। जा तो काहे ना? जा, जब अइहन तब पता लागे तू कहाँ जाबू है। काहे ना ही, कैसे ऐसे बोलत हऊ, कहाँ जाइबी? तब हम जब बताओ कैसे? दगनी बटबई केहू ऐसे दागत रहत हो। हम झूठ ना बोल, सही सही बताइत है। आई देख के काटे लबलबावा जिन भाई, वहीं में किरौना माकर को काट दे। अरे चला जाए, खाए लूँ मत, आ जाओ, रोगवा छोड़ के चला जाए। मना कहत ना, काल जाई 10 बाटल पानी चढ़वाई जाई। ए, 10 काहे चलो, जा चढ़वा ले 100-50 के। चल तुम 10,000 रुपयो निकाल दा। ए, तो का तू हमें दे आओ का? आए तो सब जने के दुहु थोर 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 खमाऊ तो देखत हो हथवा गोड़ो मर रही, ऐंठा जाता जब पानी उनी चढ़ाई ले थोड़ा ना, हमरे के जने हिम्मत हो जा डोले ओले के। ए, जो रखे हो है। आए रखे हो तोहसी मांगे आई का? और तो सब का हम ना रखे हो। तो न देबो? हमार पैसा तो बहुत देखात है। कै रुपया देहे हऊ जौन बहुत देखात है? ई नाई, अबे देहे हऊ मोदियो हमरे जौन पैसा देत हन, और 50,000 पहिले के रहा, 1.5 लाख रुपया ओह दिन जमा करू, का करबू कुल खाई के? बुढ़ाई गई, एक दिन मर जाबू, लेके जाबू। तो ऐसे बता दा, चोरी करबू का मार? क्यों रे? हे, काहे के कै हजार वाला पहने हऊ? ई नेकुरिया मार का उपास हऊ है? हे, तो होए 2 रुपया के। अरे, हम लोकल पैसा, हम पैसा ना खर्च करी के। अच्छा, जब तू मर जाबू, के लेत हर कुल? ये हमार, मैं संगा चला जाए। हमें दे दे तू ना। का कर, लोकल है? लोकल ही देत हमें। नहीं। आए तब 200-400 मिले। एक आध तो बनवा के हमें नाई दू गटइये में। हे, ये ला हमार पहिन ला, लेकिन हमार तो 20,000। चलो तो हाँ, के हम काल खरीद दे दुकनिया पे। तोरे जियरे ना, तू का खरीद देबो? हमार जियरा इतना बड़ा बा, देखो। इतना बड़ा बा। इतना बड़ा बा। बहुत बड़ा बा कि यहाँ देखा था इधर। आइन हमें बकावै है, हम बकत रहते पढ़ाई से पढ़े वाली नाइन भैया। तब अच्छा, हमें परेठा सब्जी बनाई दू, हम जाती आराम करे, हम गोड़ हाथ बनाई टूटत बा। हला चिरू से जा बनवा। हम बनाइबो नहीं न जानो। ना बनाई। एकरे माने इनका नौकर चाकर होई लागे जिंदगी बनवाई के। कई दिन खियाऊ है, इतना बड़ा ताना मारत है। आज एक हफ्ता से खियावत है इधर। अरे राम। का है, ऐसे लखा था उधर? देखत है तोहार अखिया बटनिंग नहीं बा, हमार बैठ गई ही में। ए, त हम खाई का तोरे नाई है, कही त हम ना खाब, हम ना खाबै। हमें लागत ना तू बुढ़ाई देंगे, जवान होता। क्यों रे? अरे जवान थोड़ा, जब बुढ़वा जवान मत, हम ना जवान होबै। अरे बाप रे। तब का? चल, अच्छा बुढ़ऊ दागू जिन कुछ, हमें बहुत मानत है न कहीं कि हमरे मेहरारू से अपने हम बताए देबै है। जिन बताऊ, कुछ जिन बताऊ ना। काहे? बुढ़ऊ से ना बताऊ, नहीं। बताऊ कैसे? हर बात बेटउआ से थोड़ बताऊ है। चला जाइदा, होई जौन होई के रहा। चला हे सब्जिया कुल काट नहीं आवा। ई हमार सास बहू कैसे हो जात रहत है, मतलब हम सब खुश सही, तुहू सब देख देख वीडियो खुश रहत जा। तब तक के लिए बाय बाय, अगले वीडियो मिलते हैं।